हरिया बहिनी होरी, हरिया मोटकी होरी अउती है, डंडा वंडा लइ ले अउती होइहैं। हरिया बहिनी होरी, हम चटकीला इके खटिवा के तरिया लुकियन, बतायो ना बहिनी होरी, बतायो ना। हमरिया बहुत डेर लागत है बहिनी, बहुत डेर लागत है। का बताई बहिनी, आज त हम अपने बिछाए जाल मा फंसी गएन। हम त सोचन ना है बहिनी, पूरे गाँव बवाल फैलाई दे, पूरे गाँव मा यहाँ। हाँ, सब मनई थू थू करिहैं। जत्ता इज्जत होत बनवारी जी के घर पर, जत्ता इज्जत होत ई मोटकी के पूरे गाँव मा यहाँ, वत्ता इज्जत मिट्टी मा मिल जाई। सब मनई थू थू करिहैं, थू थू। त हमका मजा आई, मजा। 5 किलो प्रसादो माने रहेन, हाँ बहिनी। मुदा का करी बहिनी, हमार त प्लानवै सब फेल होइगा, सब फेल। बचाई लिया बहिनी, बचाई लिया बहिनी, अरे मोटकी से हमका बचाई लिया बहिनी, अरे मोटकी से हमका बचाई लिया बहिनी। बहिनी होरी ना बचइहैं हमका, हम जानित, हम जानित बहिनी होरी हमका ना बचइहैं, मोटकिन की तरफदारी करिहैं। कौनो बात नहीं, अपने आप का यहाँ बचाई लेबे, खटिवा के तरिया लुकी रहबे। हियाँ हमरे घर मा ढूंढ ढांढ के चली जइहैं, ढूंढ ढांढ के चली जइहैं, मिलबे ना करब कहूँ। भगवान है मालिक, हमका भगवान है मालिक है। हे प्रभु, हे प्रभु, अयोध्या वाले प्रभु, हमका बचाई लिया, हमका बचाई लिया। आज के बाद ऐसा काम ना करबे कौनो। हाँ प्रभु, बचाई लिया। हाँ, 5.25 किलो लड्डू चढ़ाउबे अयोध्या आए के, बचाई लिया प्रभु। आज एक हम बताइन दई चला, आज एक हम छोड़बे ना चटकिलिया कहिया। जौं काम करी, जौं पूरे गाँव बेइज्जती करी, हमारी पतोहिया के मोटकी, इके ऊपर हमका पूरा भरोसा, पूरा भरोसा है। अबहिन इका हम दई चले अच्छे से प्रसाद। अरे का दादी, का बड़की अम्मा, ई चिमचा, ई जौन है कि चिमटा, चिमचा कलछिली सब लेके कहाँ जात हो? कहूँ खिया खाना वाना बनावे का आज परागराम है का? तो हट जा कलुआ, हट जा, बहुत बड़ी परेशानी प्रागलम आई गए। प्रागलम कहिया निपटावई जा रहन, निपटावई। आज चटकिलिया कहिया हम कूटी दई अच्छे से। चटकीला काकी कहिया, का होइगा बा? तो काल हम प्रसाद दई के आए ना, बा कमी है का प्रसाद में यहाँ? कलुआ हटी जा सामने, ज्यादा सवाल पूछे कौनो जरूरत नहीं ने। अब हमका बहुत तेज गुस्सा आई है, बहुत तेज ई चटकिलिया के ऊपर। अरे तो लियाइन करहा तुमका पंचन का, ती डंडा लाठी लइके जातू मारे, ई कौछिल चिमचा लइके का करे के जातू है? झिनकू के बापा, बिना मतलब का बात ना करे, नहीं यही एक चिमचवा तुम्हारे अबहिन परि जाई। भूल जाबा कि तुम हमार पति देवता आयु, पति देवता। हाँ, धर्म पत्नी का अबे फर्ज निभाई रहन, अबे कुछ बोल नहीं रहन। काहे से कि तुमहू चटकिलिया के बातन में यहाँ बहुत जल्दी आ जात। जब चटकिलिया ई बात कहिस रहे, तो वही लग्गे वही का मुँह पर दुई चप्पल उतार के मारे के रहा, तब जानी कि तुम बड़े मर्द बने हो, मर्द। अरे बाप रे बाप, लागत बहुत बड़ा कांड होई गवा। हमारी अम्मा होरी नहीं दिखाती, कहाँ है आखिर? हमका ज्यादा बोलब ठीक नहीं न। आज तो मोटकी के जैसे महारानी आई गई, महारानी। ही कहूँ ऐसा ना हुआ कि चटकिलिया के बजाई हमहिन प्रसाद पा जाई। गलत करेन ना चटकिलिया का सुनि के हमहूँ चप्पल लइके दौड़ेन। कल्लू भैया, तुम सुन लियो, तुमका अगर पूरी कथा रामायण जाने का है ना, तो जा अपनी अम्मा से पूछ लियो जाए। ये इतना टेम नहीं ना, हमका टेम नहीं ना, हमका जाए दियो चटकीला के घरे, उनका आज कुटाई न का है। अगर ऐसी नहीं बात है, तो चलो, चलो अम्मा, पहले तुम्हारे साथ एक दो ठई हमहू लगाए चला चटकीला काकी, ओके बाद पूरी महाभारत जनबे कि महाभारत में को मारा गा, को मारा गा। चलो अच्छा, चलो सब जने, कहावती बाद में सुने, चलो पहले। चलो सासू अम्मा, चलो, आज तो हम छोड़बे ना। अरे बाप रे बाप, आज तो हम डेराए लागेन एका रूप देख के मोटकी का। अरे बहिनी, अरे अउतिन होइहैं, सब अउतिन होइहैं, हमका बचाई लिया, बचाई लिया, सब जनन के हाथ जोड़ी ग्वाड़न गिरी, आज बचाई लिया हमका, आज बचाई लिया खाली, फिर अउरे दिन बचायो चाहे ना बचायो, हाँ नहीं तो आज बचाई लिया। आप लोग कहिया चिज्जी उज्जी खिलाई दिया, चाट चाउमीन जौन कहिया गोलगप्पा अलगप्पा, आज खाली बचाई लिया हमका बसी। हज्जा बहिनी, अरे खटिया चुपे चुपे खसकाई ली ना, जाने ना जौने। कहाँ का गा चटकिलिया, इका निकारते, निकारते चटकिलिया कहाँ है, निकर अपने घर से निकारते तो इका आज हम टोरी। हमरे पतोहिया के जौन बदनाम करे पूरे गांव भरे में, बिना मतलब का ना जानिस ना सुनिस। निकर पहिले तो बताई कहाँ गए। ये चटकीला काकी, निकरिया, निकरिया नहीं, अपन के अगर भीतरिया घुस गया ना, वो भीतरिया। कहाँ, कहाँ तुम घुसियो, कहाँ, कहाँ? निकरिया जहाँ हुआ, जहाँ लुकी हो। निकरिया नहीं तो बहुत मारा, बहुत हम पंचे पकड़ पकड़ के। का करियो, का करियो, हमारी बड़की अम्मा कौन इल्जाम लगाए, बतावा तई। निकरिया चटकीला जहाँ हो, आज हमार रूप तुम देखियो, आज हमार रूप देखियो। अब्बे तक का जब तक नहीं बोलित रहन, नहीं बोलित रहन। आज तुमका बताई दे कि हमहू आहिन मोटका जिज्जी, आ हमरे ऊपर गलत इल्जाम लाग है। अब तुम पूरे गांव फैलाई दियो, पूरे गांव में यहाँ बीता भर के बात बिगहा भर के बनाई दियो। न जाने न सुने गलत फैमिली में यहाँ पड़ी गई। अब तुम चुप्पे चुप्पे जब सबके घर का बात सुनतू है, आज तुमका हम प्रसाद अच्छे से दे दई। अरे बाप रे बाप, बड़ी डेर लागत है मोटकी, आज कौन रूप बनाई के आई भगवान रे भगवान जाने। बहुत डेर लागत हमका बहिनी होरी, कहूँ नीचे खटिया के देख लिया है तो का होई हमार, तो आज मरनी होई जाई मरनी। हाँ, आज तो एका देखाइन मा जैसे रावण लागत है रावण। आज तो हम बहुत डेराई गए नहीं का रूप ही देख के भगवान रे भगवान जाने। का बताई बहिनी होरी, का बताई, का बताई, हम कहाँ का जाई, हमरे घर मा को कोठरी नहीं ना, बस यहाँ अंगनवा तरह है, यही में खटिया डार के लुकी गए, का करी, का करी बहिनी, कहाँ का जाई? चटकीला काकी जहाँ हुआ निखरिया, जहाँ हुआ निखरिया नहीं है बहिनी, हम पूरा घर में माचिस लगाई दिया, जहाँ हुआ। नहीं, निखरिया चुप्पे। नाही रे कलुआ, इका मारे का नहीं, इका जलावे का नहीं, इका पहिले सामने हमरे लावे का पकड़ के, इसे जवाब मा सवाल हम करी। का करी बहिनी, का करी? चटकीला जहाँ हुआ चुप्पे निकरिया, सही सही सच्चाई बताइ दिया कि तुमहिन पूरे गाँव भरे फैलायो है, और काहे फैलायो है, मने ई बताइ दिया, माफी मांग लियो, तब तो चाहे तुम्हार सजा कमो पड़ जाई, ना माफी मांगियो, ना बताइयो, तब तो तुम अउ मार खाइयो। नहीं, अगर अपने आप का सरेंडर कर दिया हो, जानबूझ के सरेंडर कर दियो, तब तो तुम्हार सजा थोड़ा कम पड़ जाई। और जब हम पंचे ढूंढ ले गए, पाई गए, तो तुमका अउ पिटबे, नहीं चुपचाप अपने आप का सरेंडर कर दियो। ऐसे ना सुनी, एक एक घर का कोना छानो, कोना छानो, एक एक घर मा घुस जाओ। हे भगवान, लागत निकरे इनका पारी, निकरे का पारी, अपने आप का सरेंडर कर दे, अपने आप का तो ज्यादा ही सही रही। और नहीं तो कहूँ जाने पाई जइहें खटिया तरी, अपने आप ढूंढ ले जइहें तो उरा मरिहें। हमका का करी, थोड़ा बहुत मारे खा लई, आयोडेक्स लगाए लगाए मालिश कर लिया, अब का बताई। देखे बड़की अम्मा, यही ठे हमरे पंचन के आँखी के तरे एक खटिया पई है, यही ठे एके नीचे लुकान रही चटकिलिया काकी। हम पंचे जाना नहीं नत्ती दिया से बर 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 लगाए हैं, और नीचे जब झुक के देख लीन जाते इत्ती दिया में इनका पीट पाट के दुरुस्त कर दीन जाते। अब ज्यादा सोचे समझे वाली ज्यादा बात नहीं, इनका धावा मारो, इनका पिटाई करो अच्छे से, बाद में सवाल जवाब करे। ले, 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 चटकिलिया, ले, ले। तो हमका बदनाम करी, अबे अउ कूटी था। अरे बाप रे बाप, हमका छोड़ी दिया तुम पंचे, हमका छोड़ी दिया दादा रे दादा। एक दांत वही दिन टूरिस कलुआ टूरिस एक या टूर दी सी। ले, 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 तो हमरी पतोहिया का बदनाम करी, तो का शर्म नहीं आई? तो अच्छे से तो का दांत सारे टूरी दीन जाए तो मजा आवे। अरे दादा रे दादा, काकी हमका माफ कर दिया, मोटकी हमका माफ कर दिया, अब ना ऐसे काम करबे, ऐसे काम न करबे कब्बो। बता चटकीला, बता, खोस दई, खोस दई यह चिमचवा तुम्हारे मुँह में, हाँ? तुम्हारा जित्ते दांत है सब बाहर आ जाए, बाहर। अरे बाप रे बाप, आज चटकिलिया कस के प्रसाद पा जाई। ये बड़के बापा, तुम्हारे ज्यादा दया ना हो चटकीला काकी के ऊपर। नहीं बहन, बताई दिया बड़की अम्मा से ना, तो तुमहू की यही तना कूटी दिया है। मारी का, मार कस के, छोड़िस ना मोटकी, मारी का, हमार पर मशीन है, मारी का, जब थाना पुलिस हो जाओ देख लीन जाए, मारी का कस के, एक जतने दांत हैं सब टूरी दे। तुम ठीक कहा तू सासू अम्मा। ए, जय श्री राम। राय दे, राय दे मोटकी, हमका माफ कर दे, राय दे। भगवान रे भगवान, आज तो मरी गए ना, अच्छे से कूटी गए ना। छोड़े ना बड़की अम्मा, छोड़े ना। आज इनका एक हमारी तरफ से दिया, एक बड़के बप्पा की तरफ, बड़के बप्पा की तरफ से तो दो चार 10 ठे दिया। आ एक दादी की तरफ से, एक अपनी तरफ से, अपनी तरफ से दो चार 10 ठे दिया। आ छोड़े ना बड़की अम्मा, ऐसा दिया प्रसाद कि दोबारा हमारे घर कइती आँख उठा के देखे की कोशिश ना करें। अरे रहाई दे मोटकी, छोड़ी दे, तना बहुत मारे, रहाई दे। अच्छा बा। बचाई लिया बनवारी जी, बचाई लिया हमका। आखिर, आखिर तुम्हारी प्रेम है, काहे ने बचाई लिया, बचाई लिया बनवारी जी। ये ले ले प्रसाद, प्रेमिका बनी है, प्रेमिका बहुत बना था। ले ले, और अब झिनकू के पप्पा, अब तुमहू का एक प्रसाद दई था बहन। वही जब बहुत चटकिलिया के तरफदारी करे आयो है, अरे तुमका शर्म नहीं आवत है, हैं? तुम्हारी पत्नी का यहाँ पूरा धर्म पत्नी का बदनाम करी से चटकिलिया भतार काटी, आ तुम आयो, तुम आयो, तुम आयो हो की तरफदारी करा बहन, तुमहू के यहाँ चिमचवा उठाए के मारी। अरे बाप रे बाप, भाग ले हियाँ से, नहीं हमहू पिटाई जाबे अच्छे से। ए बाबा, ए, कहाँ का जा रहे बड़के बापा? जाए ना देबे, तुम्हारे हम लटक जाबे, मगर जाए ना देबे। आ तुम्हारा प्रसाद मिल जाए का चाहिए। कहाँ भागे जात?